बहिनी, अब त हम हार पावे वाले हई, बड़ी खुश बाटी, बड़ी खुश बाटी। अब झटाझट जाइत बाटी, मेकअप वेकअप कइ लिया भाई, और चली जाइत है बजारे। अब बजारे से लाइबा नीक के बनारसी साड़ी, और साड़ी पहिन के अपने भैया के ब्याहे में जब जाबई ना, त सभे हमही के एकटक तकिहैं, राम जाने। इतना सुंदर बन के जाब, इतना सुंदर बन के जाब कि सभे पूरे गाँव के नजरिया खाली हमरे ऊपर आ रहा है। हाँ। अरे बहिनी, जानत नाहीं हो, जाइत बस सड़िया ले आइब, और सड़िया लाव बदिया जब हमें जाए परी सदिया में, त चली जाब ब्यूटी पार्लर में, अपन चेहरा वहरा तनका का ना है सुनर करवाए आइब। अरे जीजी, ड्यूटी पार्लर नाहीं, ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर। तोहरे अबहीं तक नाहीं ढंग भा ब्यूटी पार्लर कहे, जाओ दादा। अरे दखिना, तू कैसे आइ गई बहिनी? जानत नाहीं है बहिनी, ई कुल शहरी बात हुआ, देहाती मनई कहाँ जाने। UT parlour, duty parlour, beauty parlour का कही जात बा। एक जनी से कहा त सुनत रहन त हमरे मुँह से ड्यूटी पार्लर निकल गए। आ जाइत बा बहिनी, अपन चेहरा वहरा तनका सुनर मुनर करवाए आई, जाबे नैहरे जाए बाटे हम मैं। जीजी, तू तो कहत रहे हम नाहीं जान नैहरे वाले, तो कैसे अचानक इतना प्लान बनाए ले, खुशी होइ गई वैसे जीजी? अरे बहिनी, हमरे खुशी के राज ना पूछो, काहे खुश होइ गयन। जवन मांगत रहन, अब पावे वाली हन त खुश नाहीं रहब। अरे बहिनी, लागत बा कि मोटका जीजी हरवा पाई जइहैं का? हैं, बड़े जने लायक हरवा दइ दिया है। सोचो विचारो ना दखिनहा, हमें हरवा मिले वाला बाय, तू का सोचत रहू, खाली हमही पहिर के घूमी? अरे हमरो मरद लायकदार बा, हमें संझा के हार मिल जाई, चाहे देख लिहू। आ उहो तोहरे जैसन छोट मोट नाई, 1 लाख के हार कहिने दिया कि 1 लाख के, जानिउ। अरे मोरी बहिनी, 1 लाख के हार, अबहीं तो हम अपने आँखी नाई देखेन 1 लाख। अब त इनका गोड़ जमीनी में ना परी दादा। अब जात बाटी तैयार वैयार होइके तनका मेकअप सेकअप कइ आई, अपने मन से जौन कह पाई थे जाए बजरे सड़िया ले आई। जब ना 1 लाख का हरवा है तो कम से कम 10,000 के तो सड़ियो हुए के चाही ना दखिना। हैया जीजी, काहे ना हो, 1 लाख के जब हरवा बा तो 10,000 के सड़िया ना रही तो बेकार ना लागी। जा जीजी, जाओ ले आओ। हाँ बहिनी, हमार तो सांस ही अटके लाग, सांस ही। काउ बताई, अब जाई तो बता हमहू अपने कलुआ बप्पा से कहबे कि हमहू लायक हार दिया। हाँ। अरे बहिनी, काउ बताई, अब तक जरिगा होइहैं, जरिगा होइहैं। अरे सुन लीन होइहैं कि 1 लाख के हार पइबे, जानत नाहीं हो, आग बरत होई, धधकत होई बन के देहिया। यही मारा आगियो लगाई हन। अबहीं तक हम्मे जरावत रही तो हम काहे ना जराई? हाँ। ला बहिनी, तनका पोस वतरी आई। अरे एक दिन करती बनी जातिया सोनार मोर बलमुआ, एक दिन करती बनी जातिया सोनार मोर बलमुआ। हाँ, सास के लइता टिकावा, ननद के लइता नथिया, तो हमरा खातिर हरवा लहरे दार मोर बलमुआ। चला बहिनी, तैयार होइ गयन। बहिनी, सुंदर लागित बा, कमेंट में बताई तनिका, नीक लागित बाटे हम कि नाई? आ जाई सड़िया ले आई। अरे मोरी मैया, थक गयन। 10,000 के साड़ी लाइन है, 10,000 के। ए ललका, अरे दखिनहा, आवा तनी हमार सड़िया देख ले 10,000 के। देखा बहिनी, देखा नीक बाटे हमार सड़िया। अरे जीजी, नीक नाई, ड्यूटीफुल बाटे, ड्यूटीफुल। ए ललका, हाँ? ब्यूटीफुल है, ब्यूटीफुल, ब्यूटीफुल। तुहू एकदम मोटका जीजी घतन का ना है, एकदम देहाती भुचाई बाटे। अरे हाँ, हाँ, दखिनहिया, उहै, उहै। का नाम है गाँव महिया, का समझा जाए, का बूझा जाए, जब पढ़े लिखे है ये नाई है। आ तू बताओ दखिनहा, कैसन बा? अरे जीजी, जैसे तू हेरत रहे, सेम टू सेम वैसे बाटे। अब तू पहिर के तनिका हमें देखौती, तब बताइत कैसन लागत है। हाँ, ये दखिना, तू तो आवल हो। सोचत रहन ना कि सझबक हमरे झिनकू बप्पा हरवा लइके अइहैं, तब पहिरी त नीक नीक साड़ी पहिन के उन्हें देखाई दिए, तनका और जौन का गील गोबर होइ जाते, तब पहिरी त, आ तू यही दुनिया कहत ही पहिरे, तब अबहीं ना पहिरी दखिना, राजा संझक पहिर लिया। ये जीजी, जाओ पहिर के आओ, पहिले हमरे लोग देखी कैसन लागत हो, तब बताई अच्छा लागत है कि नाई। जौन झिनकू बप्पा देखाई जाबे ना, तब एकदम से गील गीला होइ जाए कि हमार मोटकी कितना सुंदर लागत है। हाँ, जाओ पहिर के आओ। संझा ना हुआ, संझा तो होइन गए। हाँ जीजी, जा पहिर के आओ, देखा त जाए कैसन लागत बा 10,000 का साड़ी। अच्छा ठीक बा, तोहरे सब इतना जिद करत हियो तो चली जाई, तो पहिर आई थी। अरे दखिनहिया, मोटकी जीजी 10,000 का साड़ी लाई है रे। हमरे लोग तो अभी तक 5,000 का साड़ी नहीं पहिरन। अब हमरे तो बर्दाश्त नहीं, हम का करी, कहाँ से हम लाई 10,000 का साड़ी? अरे जीजी चिंता ना करो, ये खरीद खरीद लाई धना हमरे डाका डाला जाई। हाँ, अभी हरौ आवे वाला है, सड़ियो ले आई है, इकट्ठा ही धरी है, रात दोनों जनी मिलकर डाका पर जावा जाई। तू सड़िया चोरा ले जाई, हम हरवा, एक आध दिन अदल बदल पहिर लिया जाई, सब पूरा होइ जाई। हाँ जीजी। हाँ, ई बात तो सही कहे। अब बताओ ललका दखिना, हम कैसे लागित बाटे 10,000 के साड़ी में? अरे जीजी राम जाने, अब तू जहाँ जाबू जहाँ बिजली गिरी, जहाँ ही बिजली गिरी। अरे जीजी कहा ना, तार भौकाल बनी के भौकाल, राम जाने इतना सुंदर लागत ही जैसे हीरोइन, हीरोइनियो फेल ही तोहरे आगे। चलो ठीक बा, सुंदर तो लागित, अब हमरे झिनकू बप्पा देखिहैं ना तो और खुश होइ जइहैं। अच्छा जीजी, तब हमरे चलित बाटे, हैं? अब तू तैयार वैयार हो, साँझ होइगा, खाना वाना बनाओ, टाइम होइगा, जाई हमरे बनाई, तुहाँ तो बनाओ नहीं हुई वहीं। अरे बनाइब काहे नाई ललका दखिनहा, बनाइब, लेकिन का ना है, तनका झिनकू बप्पा देखाई दे, सड़िया पहिनन बार बार किए उतारे धरे। हाँ, हाँ, ठीक है। अरे मलकिन, बड़ी खुश नजर आवत हौ। हई साड़ी वाड़ी में कैसे आज? इतना सुंदर साड़ी कहाँ से खरीद के लाई? अरे झिनकू बप्पा, जान ना हो, कहन कि हम जब 1 लाख का हार मिला था, तो कम से कम 10,000 का तो सड़िया चाहिए ना। लइके आएन, तब घरे जातन तो ललकी दखिनहिया कहिन, "जीजी तनका पहिन के देखावो, देखी सुंदर लागत ही।" तब पहिर के कहेन देखाइ दिए, तब सोचेन वैसा पहिरे रही, तू आवा देख लियो, तब बता झिनकू के पापा हम कैसन लागित है? अरे अब काव बताई, राम जाने एकदम सुपर हिट स्टार लागत हऊ। अच्छा ई बताओ, हरवा लाए हम खाती? अरे दादा, लाइत ना तो कूटा न जाइत, लावे के तो परबे करी। ई लियो झिनकू के माई, पकड़ो अपन हार, आ हमार बड़ी तेज तेज से दुखत बा एक कपार। अब काव बताई अपने दिल के हाल तुहका कि केतना पैसा होइ गयन है हम उधार।